अरे पतोहिया, अरे जल्दी जल्दी हाथ चलाओ रे, देखा संझा होए वाली है। अबे चंदा मामा निकर अइहैं और तोहरे सबहिन के भंडारे न खतम भय रहे। चलावत तो हई सासू अम्मा, अब का करी, अपने हाथ डाई देई। अब जैसे बन पाए वैसे तो बनाउब। देखा इतना कुल्ले होई गया है, और अबहीं छोटकी दाल पीसत है, और बस थोड़े बाकी है, एक घाने और देखा होता है। और जब पाकी जाए तबे तो एका उतार के नीचे रखी, दूसर घाने चढ़ाई। तो ऐसे सूना सराय काहे बैठी है मुंह बंद कई के तीनों मिली, जैसे लागत है सांप सूंघ गा है। अरे खुशी मन से काम बूत करे के चाही, खाना पीना हमेशा हंसत खेलत बनावे के चाही, तब वहमा प्यार दुलार आवत है, मिठास आवत है। गा बड़कई जिज्जी, गा दे एक ठो गीत गौनई बढ़िया से करवा माई के। का गाई छोटकी, आज हमार गावे बजावे का कुछ मन नहीं कहत है। का होई गे बड़कई जिज्जी, ऐसन कौन बात होई गे? हाँ बड़की जिज्जी, का भवा, हमें सबका नहीं खबर भय। सब काम तो नीके नीके होई गा है, और सब तरह तैयारी होई गा है। बस ये खाना पीना बन जाए, अपने ढाक तोप के चला जाए फिर पूजा पाठ करे। अब कौन टेंशन होई गवा? बड़कई जिज्जी, कहूँ बड़े जने कुछ कहे वहे तो ना है का? अरे नाही रे छोटकी, केउ कुछ कहिस वहिस ना है। तब कवन बात है बड़कई जिज्जी, काहे नहीं बतउतू? हाँ बड़की जिज्जी, बताई दिए से मन के बोझ हलुक होई जात है, बताई दे हमरे सब का, का हमरे सब केहू से कहा जाई थे? का बताई छोटकी, सबके नैहरे से देखा करवा चौथ के त्योहारी आई गे। अबहीं हमरे नैहरे से केहू अउबे नहीं भवा। न हमरे माई फोने फाटा की, न हमहिन फोन किहन, रिस के मारा कि जब उनके सबका नहीं सुधिया है तो हाँ का करे, चली सुधिवावे सबका। अरे देखे न, चटकीला के पतोहे के नैहरे से बहिनी एक पाथी भय सामान आ है, मेर मेर के छह सात ठो साड़ी और पूरा शौक सिंगार के कुल आइटम आ है बहिनी। इतना सामान आ है, इतना सामान आ है कि का बताई। चटकीलिया तो फूल के कुप्पा होई गए रही, एकदम कुप्पा। जा हमार बड़कई जिज्जी, एकरी खातिर टेंशन है हो। और करे, हमरे देखा तो नैहरे से केउ नहीं आवा आज के दिने। हम कलिए से अगोरत हई, केउ आए, केउ आए। हमरे नैहरे से हमार करवा चौथ के त्योहारी ना आए अबहीं तक ले। अरे तो बड़कई जिज्जी, अबहीं कौन दिन गवा है कि कौन रोजा, अबहीं पूरा दिन तो परे है। हाँ, हो सकत केउ औते हुए राही बाटे महिया। आ जनबे कतो धाने पिसाने का सीजन आया है, कटिया बिनिया मनई के चालू होता है, और ना छुट्टी पाए होइहैं, ना आए पाए होइहैं। हाँ, तब एगो का बड़कई जिज्जी, खुशी से बनवा खा जी बड़की जिज्जी। चला बढ़िया सज बज के पूजा पाठ के तैयारी कीन जाए, जल्दी जल्दी खाना बनाइए। अब्बे हो सकत केउ आइन जाए संझवा मान ले, अबहीं तो पूरा दिना परा है। एक इतना उदास होने बैठी हो, मुंह बनाए। ट्रिंग, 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 ट्रिंग। हाँ, हेलो। हाँ माई नमस्ते। सदा सुहागन रहा हमार बच्चा, जिया नीके रहा। और बहिनी, हाल चाल सब ठीक है? तहार त्योहरिया लइके भैया पहुँचे चौथिया के? हाँ, हाँ माई, चौथिया के त्योहरिया तो भैया लइके आई गए। मुला हमरे गउँवा में एक जनी के देवी माई निकरिया है माता जी, तो हमरे बूढ़ा कहत ही कि अब की कुछ पूजा पाठ होबे न करे, तो सोचत है माई कि वहीं चली आई और भौजी वौजी पूजबे करिहैं करवा चौथिया, उन्हीं सब इनके साथे हमहू अपन पूजा पाठ कइ लेबे। और हियाँ रहब तो पूजा न करे के मिले। ए मुला बहिनी, ऐसन तो कहूँ नाई होत है। हर जगह ये देखी थे कि जौन है, जब माता जी निकरिया हैं, तो कौन हियाँ पूरी कचौड़ी तुमका छाने के है? और फरवे तो बनत है बहिनी, और तो भाप से बनत है, तो ओका बनवे में कौन दोष लाग गया है? ई तो है नहीं कि तुम्हरे घरे में निकली हैं, जब दूसरे घरे में निकली हैं, तो अपन पूजा पाठ तो कइ सकत है बहिनी। लेकिन माई हमारा बूढ़ा मना करती हैं कि पूजा पाठ न होए अब की। अब बतावा, एक साल से अगोरी थे करवा चौथ आए, करवा चौथ आए, और एक साल के बाद अउबो की तब पूजे करे के न मिले। ते नाते हमार मन बहुत दुखी होइ गया है माई। अरे हमारा बच्चा दुखी ना है, ठीक है, चली आवा, चली, यही जौन है, तार भौजी खाना पीना अपन सब बनवती है, लाग लपटी आई के, आवा यही तू अपन पूज पाज लिहो। फुरे माई, अच्छा तो ठीक है माई, फोन रखत है, और चली हम कुल तैयारी कइ ली, अपन कपड़ा लत्ता से संभाल लेई, धई उठाई लेई। हाँ ठीक है बहिनी। ए पतोहिए, अरे तंची सहेगत के बढ़ाई के बनाई ले रे, बसंती आवतिया है। आज यही पूजा पाठ वो करे तोहरे सबके साथे। ओकरे हियाँ माता जी निकरिया है तो ओकरे बूढ़ा मना मिनहा करती है कि पूजा पाठ न कीने जाए ओकरे घरे। अरे तो बूढ़ा, करवा चौथ मनई अपने घरे पूजत है कि नैहरे में आए के पूजत है? हाँ तो मार मा फाट गए तोहरे सबके छाती, हैं? मने कि जब ओकरे हियाँ माता जी निकरी हैं तो कैसे पूजा पाठ करे हो, जब ओकर बूढ़ा मिनहा करती हैं तो? यहीं आए के पूज पाज ले तो तोहरे सबका कवन हरिया परे ले। अरे सासू अम्मा, हमरे सबका ई कहे का मतलब नहीं ना। अरे हम खूब अच्छा तरीका से जानित है तुम्हरे सबका, कितनी नीक रहत गऊ सब ही। बतावा भला बहिनी, हमार बिटिया ना आवे इनके सबके मारा। भाई हम खुंथा खुदे बैठी हन। आई जा, दोनों बिटियन का बलाई ले, तीनों मिली आई जाए। और यहीं अपने पूजा पाठ कुल मिला करिए मिली जुली के। जा तोहरे सब अपन अलगंटे बनाओ खाओ। अरे सासू अम्मा, ई का कहत हिउ आज त्योहारे के दिने? अइसन थोड़ो कीन जात है। ले मोटका बहिनी, देखा हम आइ गएन तोहार त्योहारी लइके। अरे हमार भैया आइ गए। का बड़की जिज्जी, साक्षात देखा तोहार भैया उतना कुल त्योहारी लइके आए हैं। अम्मान कसर सामान तो तोहार भैया ला है। अब काहे मुँह बाए हो? भैया, तू काहे बड़े दिन बाद आया? आज हम चार दिन से तोरे सबके रहिया गोरत ही, जाई जाई रहिया पे खड़ी होई थे कि कहूँ हमार भैया आवत न हुए, कहूँ हमार भैया आवत न हुए। आज हम बहुत निराश होइ गएन कि हमरे भैया ना आइए, हमार भैया भुलाई गए हमका। ए हमार भैया, ए भैया, माई वाई कैसे हैं, बाबू कैसे हैं, भौजी कैसे हैं और कुल गदार वाई कैसे हैं? ए भैया, गैया वैया बच्चा उच्चा दीस कि नाय? भैंसियो तो गाभिन रही भैया, वो बच्चा उच्चा दीस कि नाय? नरिया नरिया बनत है घरा कि नाय? अरे अरे मोटका बच्ची, चुप होइ जा, काहे इतना रोई डरावती हउ? चला अस्थिलई से बैठा, अब आइ तो गए त्योहारी लइके। जनबे कर तू बहिनी, तहार भैया अकेले हैं, अब 72 ठू काम रहत है जीव का, यही में धानो तैयार होइ गया है, मनई मजदूर हेरा के परत है सारा दिन दिन, और मनई मजदूर मिलबे नहीं करते धान वान काटे खरती, यही कुल के इंतजाम में अपन लाग रहित है। मुला हम अपने बहिनी के भुलाई जाबे? अरे 10 दिना से माई रटे बा कि जा बहिनिन का अपने त्योहारी दे आवा, त्योहारी दे आवा। तो हम परसवे कहन कि माई लिस्ट बनाई दे जवन जवन सामान लावे के हुए। तो देख माई लिस्ट बनाइस, हमहू माई और तहार भौजी गएन खरीद के कुल लाएन बहिनी। देख चार पाँच ठो साड़ी है, और काजू है, बादाम है, पिस्ता है, छोहारा है, किशमिश है, रे आलू है, टमाटर है, प्याज है, लहसुन है, मिर्चा है, धनिया है, नून है, गान्ही है, उर्द के दाल है, और बहिनी नया चाउर के पिसान है, कुल माई पिसवाई उसवाई के देखा दिहे बाटे। तुमका कुछ खरीदे के नहीं न अब, अब केवल बनवा और खा। टिकुली, सियनहूर और काव कहते बहिनी, हमरे तो उबे ना का झुमका, हार, कंगन, पाजियब और जौन है लाली, लिपस्टिक, सियनहूर, टुकली, तेल, रंग, मेहावर, कुल देख अब तोर भौजी देहे बा इंतजाम कई के। अब काहे मन उदास करे है? बहिनी चानी के जौन टोटिया लाग रहत है, काव कहत हो का? देख लोटवा। भैया, लोटवा नाई कहते हो का, करवा कहते, करवा। हाँ, तो उहो बहिनी करवा, करवा ओकरे ऊपर रखत है चानी कटोरिया। देख बहिनी, उहो कुल ला है, हार बाटे तोहरी खातिर, और सोने का कंगन है दुई ठू। अब ना मन उदास कर बहिनी। अरे, भला हम भुलाई जावे तोहने का? बझौला रहत बहिनी, यही के मारा ना आए पाइन है पहिले से। मुला हम सोचे रहेन, करवा चौथ के पहिले, पूजे के पहिले तो हम पहुँचिन जाब, चाहे जौने हाल में। देखत हऊ ललका जिज्जी, बड़की जिज्जी के नैहरे से चानी के करवा उनके भैया लइके आ हैं, और चानी के कटोरी, और सोने का हार, सोने का कंगन। और करे, बड़की जिज्जी के भैया ऐसन तैसन मनई थोड़ो हैं। अरे बड़ा आदमी है, बड़ा आदमी, तब तो बड़की जिज्जी के साना ना ओराते। जब देखा तब नैहरन के बड़ाई करती रहती, हमरे भैया यस, हमरे भौजी यस, हमरे माई यस, हमरे बाबू यस। और ये हमरे सबके भैया भौजी हुए पितरी के करवा थमाई दे हैं, एक ठो साड़ी। और बड़के जिज्जी का भैया तो देखत है, महान्नव सामान बहिनी, महान्नव सामान लइके आ हैं। चार ठो तो केवल झोरवा है देखत है, और कुल बुचा बुच है एकदम। ओ ललका जिज्जी, और सड़िया केतनी बढ़िया बढ़िया है, कुल लाल है, लाल है, लाल गुलाबी, और का कहते सेंधुरी कलर। अरे जौन जौन बढ़िया बढ़िया कलर है कि का बताई। बूढ़ा के मुँह देख, उन्हें अब मुँह बनाए लिए हैं, ना जौन पितकोप चढ़ा रहा उनके। ए बहिनी, एक साड़ी अपन एक देवरान का दई दे, और एक साड़ी अपन एक ही देवरान का दई दे, और एक साड़ी तोहरे बूढ़ा खातिर ला है, बढ़िया काटन का है, काटन चिकन वाली। तो मोटखानी, ऐसे मुँह ओरमाए ठाड़े रहबे भैया के पकड़े कि चाहो पानी करोगे, इतनी दूर से आए हैं, थकी गा होए बेचारा। अब और का बड़की जिज्जी, अब हटा भैया के लगे से, भैया के दा कुर्सी उर्सी बैठे बैठे, और जौन है उनका चाह पानी करावा। वही दलिया में है, गान्ही वान्ही कुल माई दिहे बाटे, और कुल डाय वाय के बढ़िया बनाए फरा वाला। नहीं भैया, हम तोका बहुत कस के मोहान हई, हम आज तोका ना छोड़ब। तू काहे इतने दिन के बाद आया है? अरे मोटकाना, वो छोड़ दे भैया के तोहरे, बेचारू आवत आवत वैसे गोड़ वोड़ पिराए लाग होए, और दूसरे उनका पकड़े ठाड़ी हो तू। नहीं अम्मा, गोड़ वोड़ नहीं पिरात है, बहिन हमार बहुत कस के मोहान है, का करबे करे। और बचपन में दोनों जने अपन मार पीट करत रहेन, झगड़ा लड़ाई करत रहेन है आपस में है, और लेकिन खेलतो कूदतो रहेन है। अरे तो हमरे सबही सोचे कि बड़की जिज्जी इतनी झगड़ालू कैसे हैं, बचपने से झगड़ा करत है बड़की जिज्जी। हाँ भाई, इतना इतना सामान अपने बहिनी खातिर ला है, हमरे बहिन के आँखी से एक्को बूंद आँसू गिरे के ना चाहिए, अम्मा बताई देत है। हाँ तो सबका हमरे बहिन के मन अगर तंचो दुखी भय, हम सुन पाई गएन, तो हम सबका बान्ह बान्ह यही पेड़ में टांग देब, बताई देत है। हाँ? हमार बहिन हमरे सबका बहुत दुलारी रही, बहुत। सब केहू घर भर एको तृण बोले ना, ना हमरे बहिन का आज तक डांटे ना, ना केहू। हाँ, मार पीट पटकी पटका भले होई गे बा। ए भैया, चला बैठा, हम देखा गरमा गरम फरा बनाए है भैया, चार ठो खाए ला, तब चाह बनाई देई, और पकौड़ी छान देई। भैया, आज जाया ना भैया, आज रुक्या यहीं। हाँ, तब बिहान जाया। अरे नहीं बहिनी, आज हमका जाए दा, तंचो टाइम नहीं ना हमरे पास। अबहीं एकहू बहिनी खिया जाए का है त्योहारी लइके। और जनबे करत हो के ना, अबहीं नया नया बियाह भा है सो, तो ओकरे खिया पहुँचब बहुत जरूरी है। उहो करवा चौथिया भूखी रहे ना। का कहा था भैया, तब पहले छोटकी खिया पहुँचाई दिया होता, तब हमरे खिया आए होते। ए नाही बहिनी, अब्बे रिक्स चले में 1 घंटा में पहुँच जाबे हम की हननात की। यही के मारा तो फोर व्हीलरवा लइके आएन है कि वही लागे तोहरे खिया आउब और वही लागे वहू खिया पहुँच जाबे। और बहिनी चाह पानी ना पियब, हम राही में रास्ता में है, हम चाह वाह पी लिहे रहेन है। भैया ऐसे से कैसे चला जाबा बिना चाह पानी के है? ला रे मोटकी, खिया अपने भैया के, देख चार ठो फरा दे देती प्लेट में, चटनी पीस देतन छी। नाही अम्मा, चटनी उटनी न पिसावा, हमरे बहिन का परेशान न करा। एक तो वैसे बेचारी भूखी पियासी है, और जौन है हम जात हई, हमरे पास टेम नहीं ना इतना, फिर आने दिना आउब तब जौन है रुकब। और हाँ अम्मा, हमार भैंस बच्चा दिए वाली है, और हमार गइयो गाभिन है, तो अपने बहिनी के लई जाबे। हमार बहिनी रहिहैं एक आध दुई महीना, इनरी इनरी खइहैं, और जौन है दूध ऊध पीहैं बढ़िया, मोटाए उटाए जइहैं, तब वही लागे अइहैं। कथे रे दखिनाही, क्या सब बड़की जिज्जी का भैया कहत हैं? और बड़की जिज्जी कौनी ओर से दूबरी लागत है बहिनी। आई इतनी तो मोट है ललका जिज्जी, अब बड़की जिज्जी का हाथी बनवइया है का इनके भैया? नहीं, इनके घरा पे तो ऐसे मोटे मोट हैं, पता नहीं का खात हैं। तौ रे, जैसे बड़की जिज्जी हैं, वैसे उनके बड़का भैया हैं, और उनके छोटका भैया, मझिलका भैया, छोटकी बहिनी, सब घर भर ऐसे हथिया नन्हे नन्हे हैं। त लागत ललका जिज्जी सब दू दू थरिया दाल भात खात होइहैं, तबे तो इतना मोट हैं। आही रे माई, ये सब बड़ा आदमी हुए कि बड़ा आदमी जे रहत है, वो मोटे टाट रहत है। हाँ, अथी हमरे सबके नैहर के मनई के देख ला, पेट एकदम चिपका रहत है, ऐसे चिपका रहत है, जनाई न परत कि कहाँ पेट बा, कहाँ पीठ बा। अलवाल जैसे चूसा खटाई है भई रहत है। अथी बड़की जिज्जी के भैया देखा, जहाँ बैठे तो चार मनई लागत है, हाँ, कि बड़ा आदमी घरे के हुए। और पहिनावा ओढ़ना वैसे। आए तब तो बड़की जिज्जी मारे घमंड में झुरानी रहत ही, सोझे मुँहे केहू से बात नाहीं करती। तब ललका जिज्जी, तबे बड़की जिज्जी हमेशा फूली रहत ही नैहरे के बल पे, केहू के सटती नाहीं अपने आगे। भाई नैहर के बड़ा आदमी है, है बड़की जिज्जी, हियाँ चाहे जस परी गए हुए। चला तो बहिनी, हम जात हई, और जैसे होए फिर फोन वोन कई के बताओ, जौन कमी बेसी होए। ए नहीं भैया, कुछ कमी बेसी ना है, इतना सामान तो ला है, अब का हमार कमी बेसी रहे। ठीक है भैया, जा, जब पहुँच जाए घरे तो हमरे लगे फोन कई दिहा। ठीक है बहिनी, फोन कई दिए बे। आओ देखी तो मोटकी के भैया काव काव लाए बा। बहिनी, एक टोकरी सेवा है और एक टोकरी अलग से फल फरूटे है। बहिनी, पाँच झोरा है, पाँच। एकदम यस बुचका है कि सांस नाय ना। पता नाय काव देबा मोटकी के माई। बहिनी, इतना कुल्ले मेकअप का ढेर का सामान, टिकलू, सेनुर, बिंदो, चूड़ी, कंगन, जवन नाय तवन। आय बहिनी, सड़ियो बहुत गजब गजब के बा। हो देखा पाउजबवा, जैसे बहिनी चढ़ौआ डाले पर के बियहुता जैसे बहिनी। आर दिह बहिनी पूरा सट्ट वाला, झुमकी उमकी सहित। अब बहिनी जवन चानी के करवाया है ओत्तत बड़ा के। अरे बहुत सामान है आए मोटकी खिया से तो। हम तो नसन मोटकी के ऊपर बिगड़ी रही थे। हमरे जस हमरे मोटकी पतोहे के नैहर बा, तो सब बना करे। वस नैहर केहू के बा ना, हमरे खानदान में, घराना में नाइन बहिनी, घराना में। हाँ? बहिनी, 4 दिन लेट भले होई जाए, लेकिन बेर सबेर करे भैया अइहें जरूर। अब बहिनी, इतना सामान लइहें, इतना सामान लइहें कि जान ला कि हमें लागत ओकरे गाड़ी में रखे के बहिनी सांस ही ना होए। हाँ बहिनी, हर त्योहरिये के बहुत सामान आवत है मोटकी खिया से। ई चांदी का करवा बहिनी दे देब अपने बिटिया का है। हाँ, आवत है कुल मिला पूजा, और यही में से एक एक ठो साड़ी दे देबे। मोटकी खातिर तो आइन होए झोलवा में भरी भरी। और यही झोरा में तो आखिर सारे सामान होए कुल। ए मोटकी, कुल सामान लइ जाए, अपन उठाई के हमरी कोठरी में धई दे। हाँ, जब अपन अस्थिले होबे, तब कुल खोल खोल देखब, कौन कौन सामान आया है। में से एक एक ठो साड़ी दे देबे चंपवा बसंतिया का, गुठली का, और एक एक साड़ी तोहरे सबही लइ लिहो। सड़िया उड़िया कुल सहेजत के आए बा, बढ़िया बढ़िया साड़ी आए बा। हाँ, हमका लागत है कि 2-2.5 हजार से कम के नाय न बहिनी। आ ई चंदिया का करौना, आ बहिनी, ये महंगाई में लागत है का 20-25 हजार के न होए। तो ये सब तू पूज ला मोटका दुलहिन, और पूजे के बाद दइ दिहु अपने चंपुआ, बसंतिया, गुठली, तीनों मिली यही से पूजी पाजी लेइहैं। आखिर भौजाई हो तो उन्हें तो देक चाही कुछ। काहे बूढ़ा, काहे तोरे बिटिया के दइ दियाई? करवा उरवा भेजे बा हमार महतारी हमरे ताई, तो अपने बिटिया के सोभित जोड़ा थाई। तोरे जुटे जुहाए तो अपन खरीद के दे अपने बिटियन का। हम अपने नैहरे का करवा अपने तोरे बिटियन का न दियब, जानी कि नहीं? चाहे खुश रहा, चाहे नाराज रहा। और देखा, जब कहन कि अम्मा चलनी नाना, एक ठो चलनी लाई दे, जौन है पूजवा करे की ताई, तो कहीं एक ठो चलनी है पिसान साने वाली, वही से अपन तीनों जनी देख लिहो। हमरे नैहरे से कुल सामान आए बाटे, तब कहत यही कि जौन है, बिटिया के दइ दिया हमरे। बताओ भला, साड़ी सपेती होते तो उहो कहती, हाँ, साड़ी सपेती दइ दे, जौन है नंदी वंदी हुए, अपन चानी के करवा दइ दिया हम। तो उनका बड़की जिज्जी, ई कौन सहूर होए बूढ़ा के? कुछ सामान देखे तो अपने बिटियन के उठाए उठाए दइ दे, हमरे सबके नैहरे के। इनका इतने दिया का सब कहा तो अपन जाए खरीद के लावे बाजारी से, दे अपने बिटियन का। कौन हमरे सब मिनहा करे जात है कि इनके हाथ पकड़े है कि ना दे? अरे घुघटाही भतार काटी, तोहरे नैहरे के सामान दिया खाई अपने बिटियन का, आय? हम तो मोटकी के नैहरे से कहा खाई दिया ओके ना। तोहरे सबके दलिद्दर के कुछ जुटबे न करे, तोरे माई बाप के काव देइहैं, उहे के ठित्ती गही दइ दिए थे, हर तिउहारी कहे। इतना सामान तोहरे सबके नैहरे से कब होया है जिंदगी में? इतना सामान तो खाली मोटकिन के नैहरे से आवत है। हाँ तो बूढ़ा जितना जेकरे रहे, जुरे आटे मनई वतना दे। के बाप महतारी भाई भौजाई के ना वतना रहा तो कहाँ से दइ दिए? अरे बाप भाई जौन है सरकारी नौकरी करता है, अब बड़की जिज्जी के बाप भाई के सरकारी नौकरी है तो उनके खिया से आवत है इतना सामान। अरे और का, जे खेती किसानी का मनई है बहिनी, कहाँ से इतना धान गेहूं बेच के बिटिया का सर सामान दे पाए? तो बड़की जिज्जी हमरे सब ही मुकाबला कर पाऊ? अरे मोटकनी, कहा थई कि लइ जाए के कुल सामान हमरे कोठरी में धई दे, अपन अस्थिलई में है, हम खोल के देखब कुल सामान। और मुँह की ठाड़ी है, तोहरा नाई मन बा का हमरे बिटियन के दिए खातिर? ए सासू अम्मा, सब सामान देख ले तो का का आया है, कहूँ कुछ भूल भटक तो नाई गए है? बहिनी कुल इंतजाम तो करे ही अपनी जान में कुल होसुआए होसुआए। हाँ, एक तो भूल नहीं है, गतिया है हमार कुछ। अरे दुलहिन, पूजा शुरू करत जा, सब जौन है, जौन भूला भटका होए, अपन फिर बाद में आई जाए, कौनो लड़कन से अपन के दहरन से मंगाई लिए जाए। चला दुलहिन, मोटका दुलहिन, पहले तू शुरुआत करो अपन, करो और जौन है सब टीक टाकी लो, सब जनी सेनुर से। अरे माई जी के स्थान टीक टाकी दो, करवा माई के अपने मिनती मनुहार कर लिए जाओ सब जनी हाथ जोड़ जोड़। अरे शुरू कर मोटकी, गौते ना कुल मिला, करवा माई के कौनो गीत बढ़िया से। चला हो छोटका मझिला, हम कढ़ावत हई, तोरे सब अपन पुरवावत जायु। हाँ, हाँ, बड़कई जिज्जी, हम सब पुरवाई। हो मांगा मांगा सखिया टल सुहाग, आज करवा मैया से। मांगा मांगा सखिया टल सुहाग, आज करवा मैया से। हम मांगतानी अचरा पसारी, आज करवा मैया से। हम मांगतानी अचरा पसारी, आज करवा मैया से। जौन अपन करवा मैया के कई लेत जाओ, कथा वथा सुनि लेत जाओ, तो वही लागे अपन जब चंदा माई निकरिहैं तो अपन करवा वरवा सब बदलत जायो। ये हुआ बहिनी, रोज चंदा मामा कब्बे न निकरि आवत है सजहिन। अउ आज बहिनी इतना इंतजार करइहैं बहिनी, इतना इंतजार करइहैं कि जान ला ताकत ताकत बहिनी आँख कटि जात है, मुला जल्दी निकरे नहीं अउते। अरे दुलहिन, आज के दिने तो वह परीक्षा लेत है सब मेहरारून के, यहाँ कैसे निबाह पावत ही सब जनी। जे मेहरारू यह परीक्षा में पास होती, तेका अपन अटल सुहाग दियत ही करवा माई। अरे सासू अम्मा, एका तो हम जनबे नहीं करत रहेन। हाँ ललका दीदी, हमहू तो नाई सुने रहेन हैं। मुला देखित है कि हर साल चंदा माई करवा के दिने बहुतै देर लगावत ही, बहुतै देर। हमका तो लागत है बड़कई जीजी कि अपने सबही थोड़ा भूखा रहित है, अब पूरा दुनिया संसार के मेहरारू अपन भूखी पियासी रहत होइहैं, तो कहाँ कहाँ जाए चंदा माई? अब जेकरे किया पहिले निकरत होइहैं, उ मनई पहिले पूजा पाठ अपन कई लेत होए, पानी धानी पी लेत होए। हमरे सबही किया तो बहुतै लेट करत ही, आवत आवत उनका देर होइन जाए। अब पूरी दुनिया में घूमत ही, तो आवत आवत भला देर न होइ जाए? कौन उनके लगे गाड़ी मोटर आए कि बैठे भूरे से पहुँच गए? अरे ललकी, तो गजब बतकही करत है रे, तोरा बतिया सुन के तो हमरा बड़ी हँसी लागत है। ये जगह का माई सबही बैठी रही पूजा पाठ करे, मनई सुबह से पूजा पाठ करत है तो चौवाला करे बैठ गई है सब जनी हमरे। अब बूढ़ा, तोहरे पियास उआस नहीं लागी है? इतने बुढ़ापे में है करवा चौथ भूखती है वो? ए मोटका दुलहिन, ई पुरान हड्डी है, पुरान, बहुत कुछ सहे लहे है बच्चा। ऐसे नहीं बरवा सफेद होइ गवा है। इतनी जल्दी हमरे पियास उआस नहीं लागे वाली का, तो दो दो तीन तीन दिन तक हम पानी न पी। हाँ? अरे सब केतना, तोहरे सबका अंगवा के पड़ जाए तो बहिनी पता ना का तोहरे सबही कई डारत जा। हाँ, सही कहत हऊ सासू अम्मा, ई बात तो है भाई। चल दुलहिनिया, हो देखा चंदा मामा निकल आए। वाह देखा वही पेड़वा के पीछे देखा, पेड़वा के पीछे लुकान है तिनची तिनची देख, कैसे बड़ा के उ देखात है चंदा मामा के। ललैया देख, ललैया देखात है पूरा। मुला अबहीं पूरा निधर के ना खुल के आ है सामने। आवहिन वाला है, चला दुलहिन जल्दी से अपन मनाई दनाई ले जहिया और चला सबही अर्घ दे जा चंदा माई के। का कहत है सासू अम्मा? आई गई, चंदा मामा निकल गए। चला, चला जल्दी से, चला बड़की जीजी। हाँ, चल दखिनाही, तुम अपन यहाँ माता जी से क्षमा उमा मांग ले, जौन गलती वलती भई हुए, और चला जाए सबही। बोला, एक बार बोला करवा माई की जय। हे करवा माई, ऐसे हमें सबका सदा सुहागन बनाए रहू, जौने हमेशा तहार पूजा पाठ ऐसे कीन करी। कितना निक लागत है करवा चौथ भूखे में बहिनी, एक साल से इंतजार करत करत तब जान ला एक साल के बाद आवत है करवा चौथ के दिन। ये मन कहत बहिनी हमार तो कि पूरी जिंदगी हम करवा चौथ भूखी रही। मुला का करी, एक जने हैं हमरे तो बोली बहिनी बोल देते कि करेजवा छलनी होइ जात है। तब बहिनी हम भूखी पियासी रहित है। और एक दिन के ताई जान ला, मुला उनके पूजा पाठ करके आरती वारती उतार लेइत है। बहिनी दुनो प्राणी अपन झगड़ा लड़ाई होवा करत है, पूजा पाठ करत की। अरे बड़कई जीजी, तू तो गजबै हऊ, पूजा पाठ करत की बड़े जने के नहीं छोड़ती हू। का करे बड़कई जीजी, बड़े जने हइये वैसे हैं। तो जनानी लोग यही सब ना गाई दिया जा, अबहीं औरो कुल टहल करे के है। हाँ, चला बड़कई जीजी, चला, चला हाली सनी, ना तो चंदा माई के और खिया चला जाइए तो अपने सन देखो ना पाओ बहिनी।